बीच में समाजवादी पार्टी के सच्चे सिपाही, समाजवादी पार्टी के नेता जो आप सबके बीच में रात दिन चलने का काम करते हैं, आप माननीय संतोष पांडे जी, विधायक जी, एक बार जोरदार ताली बजा के स्वागत सम्मान करी। विधायक जी कहाँ बैठल हैं, नजरे ना आवत है। हेहरा बैठल हैं दरिया। आ नाहर लाल यादव अमरूपुर के धरती से 100 रुपए का पुरस्कार, 101 रुपए का पुरस्कार, विनोद शर्मा बड़े भैया जी की तरफ से 100 रुपए का पुरस्कार। और देखी विधायक जी, ई समाजवादी गीत बा, गीत हमार बा, आवाज हमरे पब्लिक का बा। आप लोगन के दिल का बात ही हम बिरहा के गीत के माध्यम से गावत बानी मंच पर। ई देखी, श्री राम यादव सोनावा के धरती से 1000 रुपए का पुरस्कार देकर के सम्मान किए। एक बार जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत सम्मान करी। बहुत बहुत प्रणाम। कहना है क्या? ए, आवाज आप लोगन का बा, तर्क लगई है का मास्टर साहब? अरे उतार जाई गरमी, ढेर गर्मी चढ़ल बा। आ ई गर्मी उतारब बहुत जरूरी बा। आ गर्मी ना उतरी तो हमार पब्लिक फिर 5 साल खून के आंसू रोई। ए लिए कहना है क्या? अरे उतार जाई गरमी, अरे उतार जाई गरमी, सुना जोगी बाबा हो, उतार जाई गरमी, सुना जोगी बाबा हो, उतार जाई गरमी, सुना जोगी बाबा हो, उतार जाई गरमी। अच्छा विधायक जी, जानत बानी, यही लिए पब्लिक ना बौखलाइल बा। पब्लिक के साथे बड़ी घात होत बा, पब्लिक के बिना मौत मारल जात बा। ए भूखी प्यासी हमारी पब्लिक दिन रात देश के लिए काम करती है, लेकिन आज इन गरीबों को भूखा करके मारा जा रहा है। बाबू, बड़े दर्द की बात है। इसलिए मैं आप लोगों से कहना चाहती हूँ, कन्हैया लाल भैया भेरपौरा के धरती से 100 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत प्रणाम। कहना है क्या? अरे उतार जाई गरमी, सुना जोगी बाबा हो, उतार जाई गरमी। खाई गईला वृद्धा पेंशन विधवन का हक हो। अब पेपर लीक करौला नौजवानन के भसक हो। अरे कहे नौजवान बाबा हो गईला बेशरमी, उतार जाई गरमी, सुना जोगी बाबा हो, उतार जाई गरमी। अमर यादव, जिला पंचायत सदस्य, हमारे बड़े भैया लंभुआ विधानसभा से, वार्ड नंबर 39 से बड़े भैया जी की तरफ से 100 रुपए का पुरस्कार। और देखी, 500 रुपए का पुरस्कार, उतर जाई गर्मी, सुना जोगी बाबा हो। सुरेंद्र यादव प्रधान जी भैरवपुर के धरती से 500 रुपए का पुरस्कार। और पंकज कुमार यादव ग्राम मणिपुर के धरती से ये 200 रुपए का पुरस्कार है समाजवादी गीत पर। बहुत बहुत भैया के प्रणाम। ए भैया, हमसे बोलवा ले। गौर करें बाबू, आज आप लोगों से बताना चाहती हूँ। Hello, hello. हाँ, हाँ, वो तो होता है। देखी, आज अगर समाज के हित में कोई काम करता है तो एक ही नेता बाबू, समाजवादी पार्टी के नेता माननीय अखिलेश यादव जी। काम बोलता है, काम बोल रहा है, काम बोलेगा। इसलिए मैं आप लोगों से कहना चाहती हूँ अगली लाइन में, क्या मास्टर साहब? करता हूँ कि हाँ, बिरहा एकरे बाद है। एक लाइन के बाद तुरंत बिरहा। 2 मिनट के लिए माइक रोक दे, 2 मिनट के लिए। मैं अपने क्षेत्रीय कार्यकर्ताओं का आह्वान करना चाहता हूँ। कहाँ से बोलत है भैया? जिसमें बभन से रिपोर्ट, कबीरपुर। अखिलेश हउआ गरीबन का नेता। सबही के दिलवा का बनी के चहेता। गाजीपुर के धरती से आप बड़े भैया जी की तरफ से 500 रुपए का पुरस्कार, आपके चरणों में बहुत बहुत प्रणाम, आशीर्वाद का चाह रही। श्री छेदीलाल यादव, वार्ड नंबर 2 से, नचौला के नगर पंचायत, रामगंज के धरती से पुरस्कार देके सम्मान किए, बहुत बहुत प्रणाम। अच्छा, अच्छा। ए देखी, उमरा के धरती से पुनः लगातार पुरस्कार हमारे बड़े भैया संतोष कुमार यादव प्रधान जी, उमरा के धरती से 500 रुपए का पुरस्कार देकर सम्मान किए। कहना बा वही लाइन पर, भैया अखिलेश हउवे गरीबन का नेता। सबही के दिलवा का बनि के चहेता। आप ए लाइन पर खुश होकर के कि भैया अखिलेश हउवे गरीबन के नेता, वाकई में आप गरीबों के नेता हैं, मजदूरों के नेता हैं, किसानों के नेता हैं, व्यापारियों के नेता हैं। आप माननीय अखिलेश यादव जी के नाम पर आप आज के विधायक, आप माननीय संतोष पांडे जी के तरफ से 5000 रुपए का पुरस्कार। एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत सम्मान करी। आपके चरणों में बहुत बहुत प्रणाम। और इसी लाइन पर सम्मान किए राम शरण यादव, पेट्रोल पंप के मालिक। अच्छा, धरौली आसपुर के धरती से, देवसरा से, जहाँ राती हमार प्रोग्राम रहल भैया, वहू जब पहुँचल रहल, बहुत बहुत प्रणाम भैया के। 251 रुपए का पुरस्कार देके सम्मान किए। अच्छा, एक लिस्ट और आइल बा, ई गाना से जरूरी है कि पढ़ब बा। देखी भाई, बभनपुर के कार्यकर्ता भाई लोग, आप लोग भंडारे में जाने का कष्ट करिए। और बरनी के कार्यकर्ता, तमरसेपुर के कार्यकर्ता, केदूरीपुर हो भैया, कोदरीपुर हो, कोयरीपुर ना, कोदरीपुर लगत हो। कोयरीपुर के कार्यकर्ता, आप लोग भी जाने का कष्ट करिए भंडारे में। और कबीरपुर के धरती से, कसईपुर के धरती से, सोनावा के धरती से, अब पटखौली के धरती से, त्रिलोक पट्टी से आप लोग जो भाई आए हुए हैं कार्यकर्ता भाई लोग, भंडारे में जाने का कष्ट करिए। और भैया, क्योदली के धरती से, उमरा दियावा के धरती से, पट्टी बैठी कला के धरती से, शिवाला के धरती से जितने भाई कार्यकर्ता हैं, आप लोग जाने का कष्ट करिए। आइए, आप संदीप यादव कसईपुर के धरती से, हमरे इंद्रपाल भैया के भतीजा, वो 100 रुपए का पुरस्कार देके सम्मान किए, बहुत बहुत प्रणाम, आशीर्वाद का चाह रही। आई और देखिए, 500 रुपए का पुरस्कार आप कलहू पाल मास्टर साहब भदैया सुल्तानपुर के धरती से, महामंत्री उत्तर प्रदेश जूनियर हाई स्कूल संघ जनपद सुल्तानपुर के धरती से 500 रुपए का पुरस्कार। बहुत बहुत प्रणाम। आखिरी लाइन कहि के एक 5 से 10-15 मिनट का बिरहा, छोटा सा प्रसंग, जो कि आप लोगों की फरमाइश है बिरहा की। बबलू यादव कसईपुर के धरती से 251 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत प्रणाम, आशीर्वाद का चाह रही भैया। और राकेश कंपनी चादा साउंड सर्विस, बिना पैसे का प्रचार करवा लला। चलिए, अच्छा, आप लोगों की बात है, दूसरों का हक मारना बहुत अच्छी बातें नहीं है। मालिक ऊपर कहा जाता है, मालिक तो दिलदार है, मालिक, शांत रहा भैया, प्लीज, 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 शांत रहा। बहुत कार्यक्रम कइल जाला आप लोगन के बीच में, डेली कार्यक्रम होला, रात दिन हमान आप लोगन के बीच में रहत रहिला, कुल ठीक बा, लेकिन केहू का हक मारा भी अच्छी बात ना होला। आखिरी लाइन बा, कहना बा मास्टर साहब, उजाला बड़ी संतोष।